ये घर भर मार डरी है हमका, घास झराए झराए। अब ये लड़के हमका गोहराई थे यावर, तब जात है वहावर, खेलहिन मा बाझे रहत हैं। कई दिन जी अब घास झरवाए लिए। आज तो बची गवा गा। हाँ। नाहीं तो सब गाँव भर जुटे रहबे की। हाँ। और मार डरती। हाँ, चराए के तो तू भागिन लियो। तो तू नहीं जानत हो। हाँ। कबो भागे मर्द, कबो मारे मर्द। हुआँ फटहा में से तोहार मतलब रहा कि मार डारे जाए, हैं? जय राम काका, जय राम। जय राम। जय राम, जय राम। जय राम, जय राम भैया। अब काका, एक बात बताई, बहुत मजे की बात थी। अरे, का होइगा? काका, एक मजे की बात बताई तू। हाँ? अरे, तू हटा, हट, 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 हाँ? अरे, हाँ। तू लोग भांग वांग खाए का आई गयो अरे, का भैया? काका, एक मजे की बात बताई तू। हाँ? बताई? हाँ। अरे, का होइगा भैया? तू हटा, हट, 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 हट हो। बतावत नहीं है, टाटा की काका, हट नहीं है। काका, ये एक मजे की बात है, का बताई? अरे, अब बताइए हो कुछ भैया, का भा? अरे, फटहा मिसिर कही हाँ। फिर तू कुल बात हट ना हो, हटे ला तो बेटा। काका, काका, एक बात बताई तुम्हें। अच्छा बताओ, समोसन के रेलियम गयो रहा तो ठीक ठाक निपट गए? अरे यार, ले। हाँ, हम डन हाँ। खूब डिंडाबाद, डिंडाबाद टीम। हाँ। हाँ। काका, हाँ? समोखन के रैली तो बहुत मस्त निपट गई। अच्छा। मगर एक बात होइगा। का होइगा भैया? तू फिर हठ हठ बतावत नाई हो, ठीक है। काका, हाँ? अरे यार, फटहा मिसिर कहे तो खेद लीन का सबे मारे कहीं, हाँ? हाँ। हाँ। अरे? अरे भाग लेन नहीं, सब गाँव वाले मार डरती फटहा मिसिर कहे। भाग न लीन जाए, का कीन जाए हुआँ? हाँ। हाँ, हाँ, कि हाँ हो? मुँह हम मार डारे जो तोहरे खातिर, हैं? अब हम जाना कि डराए के भाग लेन। डराए के नाई है। और ना पीछे पिछड़े के है। और ये गाँव वाले जितना हमसे हैं, उतना इनका दबावे के है। तू लोग बहुत गलत किहे। ओका हम बचपने से जानी थे, वो रहा बहुत फटहा। वही केरम सबे बसे टिकिया हो, और नान्हे पर जानत हो का होत रहा। का होत रहा टाटा? हमें लोगन का उनके घरे आस यक्को दिन नाई रहत रहा कि बेगार करे न जाए परत रहा होए। तो वहाँ चले जाओ, तिकोनिया जंगल। हाँ। और डाकू तूफान सिंह है, उनका हमार नाव बताई हो, और वो तुरंत दौड़ के आई हैं। हाँ। जाओ दौड़ के बुला लेके आओ जाओ उनका। और जानत हो, पछरा के नाई है, और उनका लोकई का, अब्बे देखो का होत है। जाई थे बुलावे। हाँ, जाओ तो बुला लेके आओ। शोहरा है मेरे नाम का सारे जहान में, बच्चे मूत देते हैं तूफान सिंह के नाम से। ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ और सिर्फ आलू, बैगन, प्याज से। आतंक का दूसरा नाम तूफान सिंह है। जब मैं चलता हूँ तो हवाएं रुख बदल दिया करती हैं, और जब मैं ठहरता हूँ तो खटिया खड़ी, बिस्तरा गोल हो जाता है। सरदार जी, सरदार जी, सरदार। हटो, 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 हटो। कौन है? कौन है? हमका फटहा मिसिर भेजिन ही आपके ठेर कि सरदार जी का बुलाए लो, बहुत अर्जेंट है। क्या काम है, किस लिए भेजे हैं? अब वो तो सरदार जी मिसरे बताए पइहैं। तो क्या चलना पड़ेगा हमें वहाँ पे? अब बलाइन तो यही करती रहे कि बलाए लायो हमें। चलो फिर चल रहे हैं। हाँ सरदार जी, चलो। मतलब बिना पैंठा के काम करे टाइप पट रहा। हाँ, और सवेरे चले जाओ तो रात 10 बजे, 11 बजे, 12 बजे जब काम निपटे तब आवे के पड़त रहा बिना खाना पानी के। खइको नहीं खावत रहे काका? कुछू नहीं। और आज तू लोग जौन लड़कपन किहो है, बहुत गलत काम किहो है। हाँ, तब बताओ अब का होई? अरे अब का होई, देखा जाई का होत है। कहाँ पे हो फटहा मिसेर? बाहर निकलो, हम आ गए हैं। क्या हो, हो? हाँ? लगाई गाँव भर आएगा हमरे हियाँ। आतंक का दूसरा नाम तूफान सिंह है। क्या फटहा मिसिर, आपने मुझे नहीं पहचाना? बताइए, किस लिए आपने मुझे याद किया है? जय भवानी! जय भवानी, जय भवानी। देखो, हम आपका ऐसे बुलावा है कि हमरे उ कौन पुरवा बोलते हो? खाले पुरवा। हाँ, उ खाले पुरवा मा एक लोकई नाम के आदमी है, हैं? मतलब बुढ़वा है, और उ अपने गाँव के मुखिया है। हैं? हाँ। और कहानी बहुत लंबी है, तो इलेक्शन के बारे में कुछ झगड़ा लड़ाई भवा, हाँ। तो उन्होंने सब रैली निकाले रहे। हाँ। और हम गए, तो इनका इलेक्शन लड़ावत रहे। तो इनका सब मारिन पीटिन, तगर हम्मे सब खेद लिहिन। यही कहते तुम्हें बुलावा है। यही हुआँ इलेक्शन में लड़े रहे, इनका मारी ना। हाँ, यही मारे गए रहे। ठीक है, चलो फिर देख लेते हैं हम उन लोगों को। चलो। कौन है वो लोग? लेकिन एक बात ही बताओ टाटा, बैठे बतावत हौ कि उनका बाप दादा दई दे रहा इकट्ठा। हाँ। हैं? हाँ। तो उनका बप्पा तो दई दे रहा, हैं? तो ये लाई ना पइहैं। तोहरे लगे का है? कागज है कौनो? हाँ, यहौ बात तू ठीक कहत हो। अब अगर उ धरे होई, वहका अगर उ ले आवे, तो तुहें खाली करे के पड़ी। तो कौनो मेर समझाए बुझाए अतरे दिन कौनो मेर चला। तब बताओ, कहाँ जावा जाई हम सब कोई? अरे, कहाँ जावा जाई, तब वह हाल आए जी, और का बतावा जाए कि रोज जाए पड़ी उन्हें क्या गुलामी करे फटहा खिया। अरे, अब चलो देखा जाई कस का होत है। तो हम सब कोई जाइत है, हाँ, और वही है तो इन्हें लेते तो वही है। हाँ। हैं? हाँ, और का? यही गाँव के मुखिया हैं। हाँ। गाँव मुखिया हैं ये। हाँ। और सब कुछ यही जानत हैं। यही जानत हैं। हाँ। और यही सनी तो तू आए हो, इनसे बतावत हो। और का? फंसाए तो देबे किहो तू लोग अब हमें। बूढ़ पुरनिया आदमी फंसाए दियो। अच्छा जाओ तू लोग, अब जौन होई तौन हम देखब। चलो। ठीक है काका, तू घास झारो, हम काका, जय राम। जय राम काका। जय राम भैया। नमस्कार दोस्तों, इस वीडियो के पिछले पार्ट 1, 2, 3, 4 आप लोग देख चुके होंगे। अगर नहीं देखे हैं तो वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में लिंक पड़ी हुई है, वहाँ से जाकर देख लीजिए। और इस पार्ट यानी भाग 5 का आप लोग छठे भाग का इंतज़ार ज़रूर करें, क्योंकि हम आप लोगों के बीच में छठवाँ भाग लेकर के आएंगे। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान। अगर वीडियो पसंद आई हो तो चैनल सब्सक्राइब ज़रूर करें। धन्यवाद।